हमरे संगे खेलबा का रे अम्मा भाई? हम बतावे, इतना नीक नीक भतीज हमरे नैहरे में हैं कि अबे तक हमें भुलाने नाई। अब हमहू के याद आवत रे, तोरन के बर्तन वर्तन माजत रही ना, बैठ बैठ सोची, हमार भतीजो कितना नीक रहा। का खेलबे, चल। जौन तू खेला। ओक्का बोक्का तीन तलक्का, लइया लाची चंदन काटी, चंदने में उल बुल, सावन में करेले बुढ़िया माई डिबुक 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 डिबुक। का बेटी, कहिया आऊ है? अरे भौजी, हमें कहिया आऊ है? अरे भौजी, हमें आए त आज एक हफ्ता होई, कबो देखानू नाई। तोका आवे के चाहे, हम तो पतो होई कैसे निकलब बाहरे। काहे भौजी? फूल तोड़े आए रहे तब देखाई गयो मिल गई। अच्छा, भूखी उखी हऊ का? हाँ। का भूखी रहतू भौजी? आज एकादशी है ने। आज एकादशी है? हाँ। अच्छा, और भौजी? और ठीक बा, तू कैसे हो, बतावा। हमहू ठीक है भौजी, बस आए एक हफ्ता भवा है। एक हफ्ता हो गया, कोना भौजी से मिले नहीं आऊ? अरे भौजी, का बताई, खलिए ना आ पाए, वो भूसो उसो दमान रहा ना, तब भौजी। इतना निक निक हाथ गोड़ में भूसा ढोवत हो तू? अरे भौजी, जिंदगी भर यहीं रह के गई है। अब भैया भौजी अकेले ही रहन, और जब से हमरे दीदी के शादी होइ गया, अब अकेल पड़ गयन, काम ज्यादा रहा, तब ये समझ तू हमरे ससुराल में कोनो कामो नहीं रहा। हाँ बिट्टी, तो जानता है, बहुत खेत में 2 बीघा बा। तब उनसे कहइ लगे, तब कहें कि जा, हमके जाई 2-4 दिन कमवा करवाई ले, निपट जाता। कहें ठीक बा जा। त भौजी कहत रहन अब काम होइ गया, चली आवा, कल भूसा उसा धराई ना। अब आज जाती मछली शहर, भैया कहें चल के कपड़ा उपड़ा ले ले अपना। 3-4 दिन बाद जाऊ। अब भौजी ना समझत हऊ, अब कैसे कही देई, मौके पे आवे देत हन, इहे अच्छा बा ना। हाँ, सही बात, नहीं तो आज देर कइ जाबू तो ओकरे बाद कबो आ न पाबू। नहीं भौजी, तब वही सोचत है चली जाई, अबे आज जा भैया कहे ना, भैया भौजी चला मछली और तोहरा आदमी उदमी मानत है कि नहीं? हमार आदमी त आज आदमी देन है, ऐसन देखत हऊ बनी है और आई है नैहरे। हमरे घरे हमार सास, ननद, बूढ़ा सब एकदम बढ़िया हैं भौजी। कतौ आवे जाए को त रोकते टोकते नाई। चले, हमरे बूढ़ा के दइया आपन बूढ़ा ना पाऊ ना। हमार बूढ़ा बहुत जड़ जरई है, तू तो जानता ही अरे भौजी, काकी पहिले कैसे बाटे है, आ जाए दे, सही सुन के रहा करा। जान तू, बूढ़ा बुढ़िया कितना खराब रहे, लेकिन कभो उनका से बात की जवाब सवाल ना करे, अच्छे से रहे। ना करी, बोलत हम सुन खट लई थे। हाँ, वही करे के चाहे भौजी, वही में भलाई बा। तो भौजी चली, हमका लेट होए। ठीक बा, जा। हाँ, चलत है, टाइम मिले त। हे भौजी, तहार लड़कवा रहा का, उ छोटका जौन आए रहा? हाँ, जौन खेलत रहन ना। कहत रहन कि बुआ, हमें बिन का का लियाई हऊ, तो भौजी हम मिठाई लियाई है और बिस्किट उस्किट बाटे। अब भाभी के यहाँ केहू न छोटवा भुलानू ना अपने भतीज के। नहीं, और हमें आए से तुरंत ही पकड़ लेहे से। कहत रे बुआ कब आऊ, बुआ कब आऊ है, हमका बहुत नीक लागे है। अब कहा नाई, ऐसे हम मेरे बर्तन तक माजत रहा, कुछ करत रहा ना। लड़कन के संगे जौन खेला खेले है ना, कुछ ध्यान में आवत है। हरदम आऊ।